अरे बाप रे बाप, इतना काम करे के पड़त, बतावा, दिमाग खराब होइ जात बा। दहेज इतना दे देहेन हमार बाप, कूलर पंखा कुल लिया गाज देहेन, फिर भी लाइट ये घरे में बटबे नाहीं किहा। कितना गर्मी सही। बाप रे बाप, फोन लगाई अपने मम्मी के, कह दी लियाई चल तू हमें तब, उहे से हम घरे से तंग आई गई है। ए बाय ने कर दमाद का तो कमावे करे। अरे, हमरे मम्मी के फोनवा आई है। क्यों रे? हाँ मम्मी, और बतावा कैसे हवो? हमहू ठीक है बाई, का बताई तोहसी, अब हम तोहरो पतोह भइन, अब हैं कहब त जाई दे कुछ ना। नाही डेरात नाही है, का बताई मम्मी, बहुत परेशान बाही हम। बतावा, इतना दहेज दे दुहू, कूलर पंखा कुल दे दुहू, दमाद कहू बहुत नीक हमार दमाद हैं, सब कहे करे बहुत नीक लड़कवा बा, बहुत नीक लड़कवा बा। कतौ कमात धमात बटबे नाहीं किहेन और लाइट बटबे नाहीं किहा। यही गर्मी में दिन भर मर जात ही, झौस उठत है एकदम की। और का, देखबू हमें चीन्हिन ना पाबू, एकदम जर के कोयला हो गई, पता नहीं कैसे घर बा, देखे के महल खड़ी हो गई बा, लाइट बटबे नाहीं किहा। तो तोहरे के यहाँ आई, तोहर पतोह में जिए देही का? ऐसा कर तू, हमार मन कहत बा, तू सही कहू मम्मी, आई 4-5 महीने भी का? हमार मन कहत हम चली आई, तू हमें विदाई जिन करू, जब तक ये घरे में लाइन न लग जाए, तब तक हमें विदा जिन करू। हम तंग आ गई है। सबेर में चाय बनवा, पकौड़ी बनवा, यही बनवा, हाउ एकदम मुड़वा हमार कंटाल जाता, का बताई हम जानू। सही कहत हो मम्मी, बिटिया के दर्द महतारिये समझ सकत है, सही बात कहत हो तू। ऐसन कर तू, आज हमरे घरे सब गहन उहाँ घूमे, केहू नाई बा, अकेला ही बड़ी है, का करी हम, आई का हम? ऐसे करा, हम आ जाबे, तू जब यहाँ वाले माला आ जाही, जब फोन करिहैं तो कह दू कि जौन हउवे गए हैं ना, हमार बेटा को लिया आई है, भाई के बताई दू। चलो ठीक बाटे, आई हम। हमहू तैयार भइले गए ना, बैग वैग भरे है, पैसे वैसे कमी होई बताऊ, पैसो ले आई। क्यों रे? चलो ठीक बा, ले जाओ ठीक ना, बताऊ जिन केहू से। चलो ठीक बाटे, बैगिए उगिए पहले भर ले, रुकी रहा, रखा रखा, एक बार पानी पी ले। केहू आए न जाए, वहाँ सबे कौनी के लगा है। अब पहले हम फटाफट अपन चार्जर वार्जर खुलाई गई, कुल सामानिया भरे हैं, पैसा वैसा ना, हाँ, कुल भरा। क्यों देखे ना भैया, हम जात हैं। कहाँ हो? कहाँ जात हो बैग लेके? कहाँ, कहाँ कतौ ना जात है, जात है बाहरे, कहाँ? हाँ, तो चुरावे ले गया तो का? कहाँ चुराए है? वो बैग कैसे रखा बा नीचे? अरे अम्मा कुछ ना लिए, जा तू। का भाई? अरे भैया, वो देखा था, बैगिया ही है। बैगिया खोल के लेके जा। देख, देख, देख। अरे देखी, देख का बा, अरे देख का बा। कुछ नहीं, हम कुछ नहीं ले हैं। देखी, हम पहले देखी था। कुछ नहीं ले हैं माई। अरे अम्मा, कुछ नहीं ले हैं। आई देखी था। तो ना दिखाओ, फिर ना ले आओगी ना। भैया, आई देखा था। कुछ नहीं ले हैं माई। No, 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 no. पैसवा को लेके जात है। मतलब चोरी? हम जात रहे वही घर में धरे, यहाँ थोड़ो चोराए हैं कुल। तो दिखाओ तो। अरे सीधा नहीं है। सही कहा था। यही बतावा ये। ये तो नहीं है। मजबूरी फांदा कैसे हो घर निकल के बैग लोग लेके चली जात बा। अगर हम ना हो तो वहाँ भी माई का हो कि तुझे बेवकूफ बना तू भाई। हाँ, तो कहते तार माई ये झूठ बोला। हम जात रहे वही घर में धरे, हमके थाई दे। तब दिखावा ज्यादा तो होने लगे ना। हाँ। कितना झूठ है। अब इतना जो सामान है, झूठ ये ना के कह दे, सोच समझ पतो लिया कर। अरे, कुछ कहा नहीं कि हमारा दिमाग खराब हो गया। घूर कैसे देखे लगा, जब वो तबे मारे लगत है। घूरिए ना, तू बहुत बढ़िया सॉल्व किया हो ना। क्यों रे? हाँ, तैयार हो। काम खाई गई। हाँ, नहीं, तैयार हो। जात रहे, घर में घरे जात रहे। अच्छा, तो आज दिमाग ठीक बा ना आई? हाँ, सही है, सही कहा था। अबे तो समझ ले कि माई बाबू बैठे हैं, कुछ लाज रखत है, हाँ। नहीं तो है। जा, जा, जा रे, जा रे, मारा ये। माई, चला, जौन आए, पहले इनके नैहरे फोन लगावा जाए। पूरी बात बता दे है, लिया के जाए। सही कहा। नहीं, हमारा घर ही उजाड़ दे पूरा ही। सही कहा, तो हाँ। चाचा वाले और एक ना अपने लगे रखे तो नैहर वाले आवे नहीं। एक चाचा वाला भाई है। हाँ, ठीक बा। तो हम रख दे ही। चलो, ठीक बा। चलो।